दिन बाद नैहरे आया। गलिया वलिया कुल एकदम बदल गए बा बहिनी गाँव के। ओ देखा हो, केतरी बड़ी बगिया रही हमें कहिया। आ देखता है, बगिया वगिया कुछ हतई पतई नाई। दुई तल्ला झहनात बाई दूरिन से। राम धे बहिनी, कहती है, गाँव के नक्शवा बदल गया बा एकदम। अरे कैसे हो दुलार माता बहिनी, कहाँ है आए आज तू ऊपर आई परी? बड़े दिन बाद बहिनी। अरे नमस्ते काकी, नमस्ते। खुश रहा बिटिया, खुश रहा। आवा बैठा बहिनी, आवा बैठा खटियावा पर। और भले है काकी, तबियत तबियत ठीक रहत है? हाँ बहिनी, हाँ, हम तो भले नहीं है बहिनी। तबियत तबियत कुल ठीक ठाक बा बहिनी, बस इहे गोड़वा जवन बा, इहे पिरात है कभो कभो। अरे तो काकी, अब उमरिया तो होई गए, अब गोड़ ओड़ पिराबई करे। बूढ़ पुरनिया मनई के ऐसे पिरात है, हमरे बूढ़ तो हरदम कहारा करत ही बेचारा। तो कुछ हराम रहत है जानिउ काकी, हमरे वाले जने बंगाली डॉक्टर हैं, उन्हें एक ठे तेल दिए थे मालिश करे वाला, वह तेलवा मंगाए हैं, जब से मालिश करे लागे तब से आराम रहत है, नहीं तो हमरे बूढ़ा हरदम परी कहारा करती रही, उनके बहुत ज्यादा पिरात रहा जानिउ अम्मा। अरे बहिनी, वैसे पिराबे करत है हो, हमहू मालिश करे वाला तेल मंगाए है, जब तेलवा मालिश कैली थी तब नाई पिरात है, आराम रहत है। हाँ काकी। और बता बहिनी, घरे के हाल चाल सब ठीक बा? सब बाल बच्चे, गवैया, गोरू बछरू सब ठीक ठाक हैं? हाँ काकी, हाँ, सब भले ना है। बहिनी दुलार माता, तू तो जब से ससुराइतिन होई गई, एकदम हमारी बहिनी भुलाइनी गई हमरे सबका। ना तो तुम्हें हमरे सबका याद ही आवे, ना अपने नैहरे के याद आवे। अरे नाही काकी, उ बात ही नाही ना हो, भला अपने नैहर के केहू का ना याद आवत है, तुहूँ जैसे बात ही करत हो काकी। आपन नैहर केहू भुलाए जात है भला? हाँ, हाँ, उहे तो कहती है बहिनी, जब अब्बा चैतुआ के जवन बा परीक्षा ना हुअत, तो तू अउबो ना करती। चला बहिनी, कम से कम यही बहाने आई तो ये हमरे सबके हाल चाल लिए। कहो दुलार माता बहिनी, नहीं तो भुलाए गे रहू अपने काकी का। का कहती है काकी, का कहती है? परीक्षा? के का परीक्षा? अरे दुलार माता बहिनी, तू तो ऐसा कहती है जैसे अरे काकी, के का परीक्षा बाय काकी? परीक्षा के का बाय? परीक्षा वरीक्षा के बारे में तो हमें ना पता बा काकी। खरिया बहिनी, बिहान ना परहु परीक्षा ना हुए चैतुआ का? चैतुआ हमारे, चैतुआ हमारे, हमार भतीजवा। हाँ, हाँ, तोहरे चैतुआ। परीक्षा बाय हमारे चैतू भैया का परीक्षा बाय, काकी। खरिया बहिनी, तुमका पता ही नहीं ना हो। अरे मोरी मैया, राम धे काकी, हमका कुछ नहीं पता बाटे। हम तो बस वैसे घूमे टहरे चली आए काकी, कहे जाई अपने नैहरे का तिनची हाल चाल ले आई अपने काकी वाकी का। अरिच्छा बरिच्छा के बारे में हमका कुछ पता ही नहीं ना काकी। आही रे मोरी मैया, कहो दुलार माता बहिनी, तोहार भौजैया तुमका बताइस नहीं? ए नाही काकी, फुरे हमका नहीं बताई, हम नहीं जानित मानित। ये ई तो गजब दशा बा हो बहिनी, तोहार भौजी तुमका पूछबै नहीं कही। अरे अब काव करी काकी, काव करी, नाई पूछी तो। हम तो जानती नाई रहूं काकी की परीक्षा वरीक्षा ठाने है, नाही तो आयो ना हुई। अब हमार भौजी इहे कही है कि देखता है, का जाने कैसे कैसे ये पता लगाए के चली आई बिना बलाए। अरे बहिनी, काहे तोरा परेशान होती है? काव कही है? तोहार नैहर आए, तोहरे माई दादा के घर आए, चाहे जब आवा जा। अरे नाही काकी, जानते ना हमारे भौजी का। पहले हमारी अम्मा रही ही, तो पूछा करती रही, हमारे अम्मा बलावा करती रही, आवत जाती रहा बराबर। जब से हमारी अम्मा मरी गई, हमारे बाबू मरी गए, तब से हमारे भौजी एकदम हमका पूछबे नहीं करती, जानू काकी। यही के मारा अउबो नाई करी थी, काव करी काकी। जब आई जाई थी तो हमरे भौजी जवन बा गुस्सा थी। अरे मोरी मैया, गजब मेहरारू बा चैतुआ का माई, हम तो जानती नाई रहे। अरे का बताई काकी, जानती नाई, जब रखिया वखिया के कहियो चली आई थी, तो मने यही डरा रहा थी कहूँ टिक ना जाए हमारे दीदी दुई चार रोज की ताई। जानू काकी, यही के मारे जौन बा आई थी, राखी बांध के अपन एक दुई घंटा में चली जाई थी। रुकबो नाई करी थी, काव करी? जब अक्का आखिर हमारे भौजी कहबे नाई करती बहिनी रुका, तो काव रुकी? आ 3 साल ही होई गवा काकी, 3 साल, 3 साल में मने एक दाई हमारे भौजी नाई कही कि बहिनी चली आवा टहर घूमी जा। अपन जब बहुत मोह लागी तोहरा सबके, तब आज हम चली आए जाने काकी। कहो जाई अपने काकी वाकी से मिली आई, अपने भैया का देखी आई। अरे भले के है बहिनी जवन चली आए। अच्छा बहिनी जवन बा बहिनी उदास ना हुआ जानी। चला अब आए हो बहिनी तो जान बा, रहियो बरिच्छा वाले जानियो, तो वही लागे जाइयो। हाँ काकी हाँ, अब आए है अब तो रहबे करबे। हाँ, हमरे भतीजा का बरिच्छा बाय काकी, गनवा वनवा गाउब, हमहीं तो गावे के रही गनवा वनवा, रहब काहे ना। हाँ और का, अब बहिनी जान बा टेंशन ना लिहो, जो चैते को माई कुछ कहिहैं तुमका, तो बहिनी चली आई जानियो, तोहरी ताई हमरे घर के द्वार हमेशा खुला बाय। हाँ, ई ना जाने कि हमारे अम्मा नाई है तो हमारे केहू पूछत्तर नाई ना। हाँ, तोहर काकी होई बहिनी, तोहरे माई के बराबर है जानी। कुछ कहिहैं तो हमसे बतायो, हम तुमका यहाँ ना पठाउब जानी बहिनी। हाँ काकी हाँ, हाँ। और बता बहिनी दुलार माता, गवइहाँ वइहाँ भले हैं, बाल बच्चे सब भले हैं? हाँ काकी हाँ, सब भले हैं। अच्छा ठीक बा काकी, चली तो फिर हम आए घरा। काहे से कि जब आवत रहे हैं तो हमरे भौजी देखी सरकारी बम्बा पर से हमका। हाँ, नहीं तो कहिहैं कि जाए के बैठी हैं, का जानी काव काव बतलाती हैं, वही घरे ना आई। हाँ ठीक बा बहिनी, चला चला तो बहिनी, अब हम हो अब थोड़ा देर में। ठीक बा काकी।